हो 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 हो, ला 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 ला, हो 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 हो। हे, हे हीरो, हे, हे, सुनो, सुनो, कहाँ जात है ऐसनिया सुबहिया सुबहिया? ओहो, काट देहेस बेल्ले रास्ता। अरे यार, खाली बैठा रहन तो हम कहन जाई देखी काव करत है सुखवा। कहूँ जाए क है नाय, जानत हो कि नाही? चलो, आलू बोवाई लियो, और ओकरे बाद जौन बाटे, सबके जौन बाटे पालक धनिया बोए उठा बाटे, अपने कुछ पालक धनिया खाए बदे बोए दिया, और ओकरे बाद जौन बाटे ओछावा वाले खेतवा बाटे बरसीन बोए दिया, जाने कि नाय? अरे तो वही बदे हम जात रहन जौन बाटे सुखवा के बोलवहिन, जौन बाटे कहन चले कुछ जौन बाटे नाली वाली मरवाए दे। नाही, तू रहा दियो, जाने कि नाय, सुखे के रहा दियो बुलावे का है। और जौन बाटे सुखे अपने वहाँ मटर उटर बोए रहे हैं, कोन वोन गोड़त है, ठीक बा, सुखे तू रहा दियो बुलावे। चलो जल्दी से चलो आलू खेते, तू चल के आपन नाली वाली खींचो, जाने कि नाय। जाए सुखे के बुलाए लाओ, उनका धकाऊ के बुलाए लाओ, ललका के बुलाए लाओ, कलुआ के बुलाए लाओ, दखिनाहो के बुलाए लाओ। तू सब, तू कौने कामे होबा? उन्हीं से तोहरा काम कर देंगे का? अरे हाँ यार, सही याद करायू। ये ललका दखिनहा कौने कामे आई हैं? बुलाए लाई सबका, अब बोआ दिए आलू जल्दी से। कलुआ सलुआ सबका बुलाए लाई, है ना, सब खेते में है। कै रुपया के कथवा दिए थे? बहुत कहत हो, जाए दखिनाही के बुलाए लाई, ललका के बुलाए लाई, कलुआ के बुलाए लाई। बतावा, कै रुपया हनाई दिए थे, जौन जात हो सबका बुलावे? अरे, जब रुपया दिए के रहिगा, तो दोस्ती के, वो तोहार सखी हुए, खाए ता आई रहा थिन, थोड़ा सा पकौड़ी खाए ता दता रहत है, ओकरी ता काते पैसा कितना दे देत है, हरदम पकौड़ी खाए ता ही सात सुबह नपान रहत है। हे बड़के बप्पा, आज 10 रुपया दे दियो। आज बहुत सही समय पे पैसा मांगे हो कल्लू बेटवा, जौन बाटे। चलो 10 ना तुमको 10.5 रुपया दे दिए, 50 पैसा ज्यादा। कुदाल उठाओ, चलो खेते आलू बोआओ। अरे अब बप्पा, अगर काम कइके पैसा लिए होत तो का तोहे रहा, हाँ? चाहे जे के काम कइ दिए, तुहे पैसा दे दिए। हराम के बांटे के रहा तो तुहिन रहा, पूरे गउँवा के लड़का है बस। के बप्पा, तोहरे बारे में कुछ बात सुनेन है, कहो तो कही, नाहीं 10 रुपया दे दिया तो ना कही। बताओ कलुआ, बताओ कौन बात रही है, बताओ। तैका हम 10 रुपया दिए थे, बताओ। तुमका हम 20 रुपया दिया, 20 रुपया। कुछ बोले ना, कौनो दूसर बात बताई दिया। तो 10 रुपया दिया बड़की मम्मी, तो बतिया बताए दी। लियो कल्लू बेटवा, लियो 10 रुपया देहन तुमका हम, बताओ कौन बात रही, बताओ। सुनेन बड़की अम्मा, सुनो बड़के बप्पा चौराहा पे गाना बहुत बढ़िया गावत है। ला दे हमार 10 रुपया दे, दे। ऐसन बात के लिए हम तुमका 10 रुपया ना देहन है, दे हमार रुपया दे, 10 रुपया। बड़की अम्मा बतिया तो बताए देहन हम ना, अब ऐसन तो नाई है कि कह दियो हम ना सुनेन है। बड़के बप्पा देख लियो, आगे से दबाव बहुत ज्यादा है, 20 रुपया दियो ना तो हम बताए देबे बतिया। ए सारे मुठो में ले 20 रुपया, ले पकड़ जल्दी से। सारे हमका तो बताए दे कौन बतिया आटे। बतिया ई आए ना बड़के बप्पा कि जौन बा पिया मिलन चौराहा एक ठी नवा बना बाटे और हुआं सुखवा बाजार लागत है, सब सामानवा बहुत सस्ता मिलत। लाओ सारे पैसा वापस दे कल्ले मा, लाओ दे सारे पैसा वापस दे, ऐसन कल्ले मा वापस कर। ठीक है, अब की ना बात महत्वपूर्ण हो सकत है तो अगली दाईं का रहाई दियो। अच्छा सारे, अब तो अलुइया बोआए ले, अब तो 10 रुपया मांगत है सारे, 30 रुपया होई गे। चल सारे, अब तो बोआए ले। अरे राम हो, मुड़वा बहुत तेज पिरात बाटे बप्पा, अरे राम हो। ठीक है भैया, मूड़ पिरात हो तो चलो जाओ घरा आराम कइ लियो, फिर जौन बाटे फुलगेना अकेले अलुइया जौन बा बैठाए देइहैं पूरा। अरे बप्पा, फुलगेना जात हैं? सोचन भैया, तुहू चलबो, तोहर साथ वाथ रहे, लेकिन रहाई दियो, कौनो बात नाई ना भैया, तहा मूड़ ऊड़ पिरात है, जाओ घरे फिर आराम कइ लियो, थोड़ी हम कइ लेबे, थोड़ी फुलगेनवा कइ ले, थोड़ी के कइ लेइहैं, बस वही महा होई जाए भैया, जाओ आराम करो, तोहर मूड़ ऊड़ पिरात है। अरे नाही बप्पा, पिरात रहा है, अब ना पिरात बाटे। चलो बोआ ली थी अलुइया। सुर नहीं के जाना थे, हमहिन चलाक हई। अब बड़की जिज्जी, हम तोरे खेतवा से लौट आयन, अब हम तो सब घरे बाटियो। लेकिन पहिले से यहाँ अगुआरत है तू, वहाँ झउआ बालू लाद के लेके देखत है, खेते से लौट आयन, अब हम तो सफलइये ना आए, वरात है। अरे नाही ललका बहिनी, जौन बाटे सोचन जौन बा कलुओ रहे, एनहू रहे, चले सब मिलके बोआई लिए। हे बड़की अम्मा, बड़की अम्मा, चला जल्दी से तो, चला जल्दी से अलुइया बोआई का आई तो, सब पहुँच गए ही लागत बा खेतों में, चला। फुलगेनियो पहुँच गए होए। अरे बड़की जिज्जी, तनी हाली हाली बोओ, नाई संझा होई जाए। अरे बहिनी, काव करी, निहुरे निहुरे गोड़ पिराए लाग। हे फुलगेना, तनी लंबा लंबा पैर ठानो, जल्दी जल्दी बोओ। फुलगेना, यहीं बोओ, कहूँ जायू ना यहाँ से। अरे अब भौजी, ये निरहू भैया तो बैठा है आराम सनी। अरे अब भैया, वो खेतवा तक चला आए हाफे दाफे, उहे बहुत बा, नहीं तो रहिया में गिर गिर परत रहे भैया। ए सरऊ, हमार बैठब तुमसे देखात ना है का? ए नाही भैया, रात हुए जात है, जल्दी जल्दी बोआई लियो, निखर चला जाए हियाँ से। फुलगेना, एक बात कही तुमसे हम, हम तुमका मोहाई थी बहुत ज्यादा। तू आए ना होतू तो हम बड़के बप्पा के आलू बोआवे आइत ना, तोहरेन मारा आयन है आलू बोआवे। अरे तो हमरे नाते काहे आया है? कौनो हुआँ हमार आलू खेत बोआवे आया है का? चाहबू तो तोहरो आलू बोआई लेबे, एमन कौनो बड़ी बात थोड़ो है। मजे से बतियाओ, मजे से, तोहरे मम्मी पिछवे हईन, नहीं तो अगर सुन लेइहैं हमहू गरियइहैं। तू जानियो ना, सब हाँ हाँ भर लिहिन, सब। पापो कहे बता दिहिन मम्मी, पापो हाँ भर लिहिन, मम्मियो हाँ भर लिहिन। सब हाँ हाँ भर लिहिन तो ऐसे का होत है, हम तो ना हाँ करें। अरे बाप हो, ई का होइया? तू काहे ना हाँ भरी? अरे हाँ भर ली हमहू, चली तोरी खान 10-10 रुपया मांगी सबसे। अरे नाही फुलगेना, तू का करे मंगबू? हमहिन 20 रुपया मांग लेबे सबसे। मिला जुलाए के पैसवा मंगहिन है तुमका, कमाए के ना है ना? कमाए कहो, केतनो कमाए ली सब जने से। गाँव में सबके बात जानी थी, जैसे कह देबे कि हम तोहार बात जानी थी, 20 रुपया दियो ना है, सबसे बता देबे, उहे हमका 20 रुपया दे दे। नहीं, नहीं, इहे तू करियो, मेहनत कइके ना कमाए के सोचियो। हमें सस मनई से बियाहवे नाई करे के। ये मोरी मई हो। देखत है भैया, ये मन कम मेहनत लागत है। हमेशा अपन कान पारे रहो, दिमाग लगाए रहो, कौन बात है के बतियात बाटे। अच्छा हे कल्लू हे, जल्दी जल्दी बोआओ, आओ चला चली, ठीक बा? अरे तो हमरे चार ठी सखी सहेलर हैं, अगर पूछे तो हम मनसेधुआ काव कहत है, तो काव कहा उनसे सबसे कि हमार मनसेधुआ ब्लैकमेल कइके सबका कमात है, के पैसा नाय कमात है, बुद्धि के पैसा नाय कमात है। अच्छा, तहार कहे के मतलब है कि हम अकिल ना खर्चा करी, आपन जांगर खर्चा करी, जांगर, इहे तो? नाही, जांगर ना खर्चा करा, इनके सत्या भैया खान यूट्यूब पे चैनल बनाए लिया, कार्टून बनावा। देखत है सत्या भैया तोहरे कितना मेहनत कई डारत है। हमार सबसे विनम्र निवेदन बाटे कि सत्या भैया के चैनल सब्सक्राइब करा और बहुत आगे तक का लेके जा सत्या भैया का। देखत है भैया, कार्टून से थई हम और सब ये कहत है जौन बा कार्टून बनावा, ऐसन बौरही मेहरारू कहूँ देखे रहा भैया। हे कलुआ, हे कलुआ, ते काम नाय करत हईस, तबहिनो देखत हई ते सिर्फ बकतही करत हईस। अरे तो बैठा है, कहाँ तुहिन जौन बाटे माल लड़िया पछाड़ डारत है, बतावा। माल लड़ावत है कल्लू, हाँ? नहीं बड़की अम्मा, जबान ना लड़ाई थी, बात लड़ाई थी, बात। नहीं, नहीं, बात ना लड़ाओ, काम जल्दी से निपटा लिया जाओ, चला चली, भाग चली घरे।